बड़की जिज्जी पाए लागी, मझिला जिज्जी पाए लागी। का हाल यह जिज्जी, का करत यहाँ देवरान जेठान दूनो जनी बैठ के? आय? और एक बात सुनू, अपने गाँव के खबर तो राखा करा। हम तो आज सुनेन सन्न होइ गएन कि ओइनी 4 दिन पहिले तक जौने बियाहे कौनो चर्चा नाय रही, तो भैया रामधन चाचा तो अपने बिटिया के बियाहवा तय कइले हैं, चट मंगनी पट ब्याह। हम तो सोचिन ना पावत हई कतनी जल्दी काव ये लड़का देखे होइहैं, काव लड़की देखे होइहैं, काव ये किहे होइहैं। हमरे समझे में ना आवत है। हम तो सबसे ज्यादा यह बात का सोच के परेशान यही कि ये तो हमरे बच्ची के बियाह में कुछ किहे ना इनके मेहरी, तो हम कहाँ से इनके जौन है कह देब? अब आए के कहत रही कि सब जनी का करे कहा, हम यह तुमसे पूछे हम आयन है कि का कीन जाए, अपने सब कैसे करा जाए इनके खी। खुश रहा बहिनी, खूब मोटा, खूब फूला फला, खूब ओकरा। का करबू, जब रामधन चाचा बिना बताए बियाहवा तय किहे यहाँ, तो आपन कई ले। अब हमरे सबके का जरूरत पड़ती है, जब चुप्पे चुप सब काम कई ले, ना केहू का बर बरिच्छा बताए, ना केहू का एंगेजमेंट बताए, सगाई बताए, सब कुछ चुप्पे चुप कई ले, तब बरतियो का पार कई ले। अब कस गर्ज लागे है जौन घरे घरे छुछुआत यहाँ उनके मेहरारा। हमरे सबके काम परत है त अपना जौन है उतान होइके सोवत ही घर में, कहिए हमरे बीपी के परेशानी है, हार्ट के परेशानी है, हम ई न करबे, हम ऊ न करबे। अब अपने गर्ज परी तो कस तोहरे हियाँ कहा गए, अबे बहिनी हमरे हियाँ तो कहे ना आगे ना। जब कहिए तब देखा जाए, जब देखब जैसे हमरे सरिया धुआं देहे यहाँ, ऐसे इनहुक सरिया धुआं देबे। का सोचे हा कि जीवता जी देबे बहिनी, हम तो ना जानत ही कि का करबे। हम तो यह कहब जिज्जी कि कौनो मतलब ना राखा इनके सबसे। ये सब चाहे जौन करे, हमार चले तो हम इनके हियाँ कदम ना धरी। ये जस बेइज्जती किहे रहे हमरे बच्ची के बियाहे मा, काम धाम तो भाड़ मा जाए, ये आए के दुआरे और रसगुल्ला चराए चराए खाए। बराती के इंतजार नाय किहे, घराती ठूसी ठूसी बैठ जाए। हमार चले जिज्जी तो हम एकदम इन्हन का लखी न फुटही आँखी, जैसे पार कर पावे, पार कर पावे, जैसे ये हमरे हियाँ सिर्फ गावे बजावे से मतलब राखत रही, वैसे हमहू गावे बजावे से मतलब राखब। ये जितना हमरे साथ हमरे किही बाटी उतना करबे, ना ओसे ज्यादा 1 रुपया दियब, ना ओसे ज्यादा एक टहल करब, चाहे इज्जत रहे इनके और चाहे इज्जत जाए। जब ये ऐसी ही तब ना सोची कि हम का करत हई, इनहू सबके अकेली है, यह सब सीखे रही है हमरी ताय। अरे तू दुइनो जनी यहाँ पागल, तोहरे सबके समझ में ना आवत। अरे हम ई कही थी कि मुँह से कहि के का दुश्मनी करे के जरूरत है, कहि के देखावा। हम तो जब से आए ही तब से इनका दूनो काका काकी का देखत ही, अपने गर्ज पड़त है तो बहुत अपनावत है, दूसरे गर्ज पड़त है तो जौन है ठेंगा देखावत है। अब देखावे ठेंगा, अब पता चली। हमहू सोचत यही कि जौन है का इनही के अकिल बुद्धि है, हमरे नाय ना, जैसे पौआ पूजे यहाँ 10 रुपया दइ के, वैसे हमहू 10 रुपया दइ के पूज दिए। अब तोहरे सब वहाँ तो कही कही के जनावत हूँ, हम तो कुछ ना। चला अपने सब एकाध ठी बियाह हुआ है, याद कइले, वहाँ गाय दीन जाए। और बराती बराती आए तो जौन है, हाँ, अरे जिज्जी बियाहवा ढेर आद, हाँ, बरतिया काए पका गौबू, वह चला याद कइ लीन जाए और कुछु ना है। हम तो यह कहबे कि गाय बजाए के छुट्टी कीन जाए। ऐसी बरतिया ना देखूं अभी तक, जिया हुए धकी धक, जिया हुए धकी धक। ऐसी बरात ना देखूं अभी तक, जिया हुए धकी धक, जिया हुए धकी धक। केहू के एक आँख, केहू के दुई आँख, जेकरे एकौ ना होय, ताकै तकी तक, जिया हुए धकी धक। नेउता में का का दिहे हैं, ओतने नेउता दिए के है। जतनी हमरे टाइम से आए हैं घरे, ओतने टाइम से चले के है, ओतने जौन है जाए के काम करे के है, आपन जीव नाय तजे के है और जीव नाय दे के है। जब हमरे नाय तो तब हम उनके नाय। बात बराबरी को होत है, नेउता हकारी हूण यही ताय कीन जात है। एका समझत जाती है कि ना समझत है, यह बात ध्यान में रख के चलियो। और गीत गौनई याद करत जाए, अस देखावा जाए, अस नाचा गावा जाए कि जनिहे कि बहुत जीव जहान से हमरे हियाँ हाजिर ही। और एकरे अलावा हमरे बस के कुछु नाय, ना कि हम जाए के हुआं उनके हियाँ लड़िया पछारब। जो हमरे नाय पछारी तो नाय सोची के इन्हन के हमें जरूरत लागे। काल के ये उ सभे गाँव के मनई हैं, आपन आपन होशियारी से काम कीन जाए, ना सांपे मरे, ना लाठी टूटे, यह कीन जाए। और ऐसे हूड़ हो।